हाँ, छोटकी बिटिया ही नाहीं है? नाही। नाहीं है? ना। हमसे झूठ जिन बोला। अबे तोहरे छोटकी बिटिया हियाँ से आवत आई है, एक बोरी पहुँचाए आ खिचड़ी। मतलब तू हुआँ गया पता करइ? और का, हम अपने हियाँ लखे भाई, 4 बज गए, आया ना खिचड़ी लेके। हम कहे पहले हुआँ जाए जाँची, उनके हियाँ ले गया है कि ना ले गया है, उनके हियाँ पहुँचाए, हमरे ही केस ना लेके आए खिचड़ी। तू तो एकदम ललचाहा, जहाँ देखा तहाँ पहुँच जात खिचड़ी माँगइ। ए। का हुआ है? अरे, कहा त ही खिचड़िए न लइहीं का तोहरे बाबू? खिचड़िए घरा बनाइ के ना खाइ सकता है, हमरे बाबू के लखता हा, लेके आवे तब खाबा। अरे, वाली खिचड़ी नाहीं, जवन सब लावत हैं, ढोढ़ी, तिलवा, ढोंढा उंढा कुल आवत है, चूरा उरा, ऊ वाला खिचड़ी। ओका लखत हा बाबू, के जान छोटकी बहिनिया खिया ले गए हो पहुँचावे। सब खिया गाँव में सबके 3-4 दिन पहिले से आई है, आज खिचड़ी हुआ आई है, आजो ना आई है, हम्मे लागत बाटे अबकी न लइहें का? अरे लेके अइहीं, पहिले छोटकी बहिनिया खिया पहुँचाई, तब के जान हमरे खिया लेके आवाई। खुद खिचड़ी बदे परेशान भया है ना। अरे तो पहिले अपन सब बियाह भवा बाटे, पहिले अपने हियाँ आवे के चाही, तब उनके हियाँ आवे के चाही तो। अरे तो छोटवा रही ना भाई, नई नई अहिन, के जान उनकरे खिया लेके जाए, तबई हमरे खिया लेके आवाई। हम लखत बाटे, यह ढोढ़ी तिलवा आवे, अपने हियाँ बनाई नाई बाटे, आवे हुए खावा जाए। नीन के लड़के भएन जैसे लार टपकत रहत, खिचड़ी लखत रही हैं। नाही, हर साल लावत हैं तो न लखी, अब की बतावत हो। अरे तो लेके अइहीं, तोहरा का भारा न परही। चला, वहीं रास्ता में जाके बैठ के लखत है, अगर जैसे ही ना, वहीं डगरिन से जाके थीम लेबे हम। अरे जा, तू कवन मनसेधू, हाँ? हाँ, तू घरे काम कर, हम लखत है डगरिन, ठीक बा? हाँ, अगर आज नहीं आवे तब का करबा? कैसे ना आई है? भैया। खिचड़ी है, कैसे नहीं है? अरे, तो केहू खिचड़ी के दिन गारंटी के साथ ना पहुँचते हैं, भियाना पहुँच सकत है ना, परसों भी पहुँच सकत है। तो भियान पता थोड़ी खिचड़ी आ जाए, ये नहीं है तो हम फिर चला जाब घरे तोहरे। खिचड़ी एक महीना ल रहत है, एक दिन ल ना रहत। हम जाते रास्ता में लखब। हाँ, जा बैठे रहा आधी रतियल, जा। खिचड़ी लखाई बैठे हैं ललचाहू। ए बेटी, पकड़ बोरियो। पकड़े पकड़ ही। हमें देख, गुड़, लाई, तिलवा कुल भर दीन ही। ये गोभी भर ले और। बाबू, हम बड़की फुआ खिए ले जाबा कि छोटकी फुआ खिए? एका? हाँ। एका तोहरे छोटकी फुआ खिए लेके जाबा। पहली बार खिचड़ी लेके जाता है जब शादी हो गई ना आए ने। अब बड़की खिए बहुत दाएँ ले गए, उनके सब बड़ा बड़ा हो गए, उनके खवार ववार ना आए, ले जाए थे तो नुकसान करत हैं। एका पकड़ा बांध ही आए, बांध के लेके जाए, आज घाम हो गया ना, ना खिचड़ी दिन घाम उम होत ना आए। बाबू, छोटकी बुआ के नई नई बियाह भई पे उनकरे हियाँ का लग जाता, बड़की बुआ के हियाँ लग जाए। छोटकी खियाँ ले जाबे भाई, जानता है, नया नया रिश्तेदार हैं, बहुत मान सम्मान होए। बड़की खियाँ जानता है, सब पुरनिया हो गया हैं, बड़ा बड़ा लड़कियाँ हैं, केहू खात होत है ही नहीं, खाली लेके जा, झूठे ना होत ना रच्चो कुछ। चला, एका पकड़ा लदावा, लेके चली साइकिल पे। चला। अरे, मजे को जनऊ होई गे बा। पकड़ बाहरी से। पकड़े ही। हाँ, पकड़ कैरियर, खैर। अरे, दैया। लादा। बस, बस, बस। अब लेके जात ही आराम, तू घर रखे रहू ने। हाँ, रखे रहता घर आऊ। हाँ, पूरा घर रखे रहू, भाई, सोई कोरो डाल दू, हम जात ही ले खिचड़ी यार। जाता। चली लेके पहुँचाई दे यार, गजब मस्त घाम भवा, नाही तिहीने बदरी फदरी हुई जात है, बड़ी दिक्कत होत है। मजे एक दूर बटबो कीन, लेकिन यहीं, ये पे न चढ़ब। चलता ही रोड पक्की पहुँचब तब चढ़ब, है कतौ गिर जाब खेते सेते लाग बिग जाए। बहुत खड़ंजा खाल ऊँच भी। चलता ही आराम से। बाबू हमरे आएन नाय खिचड़ी लेके देखा। जब दीदी के शादी भई रहे, 4-5 दिन खिचड़ी से पहिले ले जात रहन, पहुँचाई आवत रहन। पहले ही एक तो हमार खिचड़ी यहाँ है, इनका 2-4 दिन पहिले नाय पहुँचावे के। समझ में नाय आवत बा, बाबू गो ओइसे है ना। ठंडी में लागत हो उनकरे। का हो के बरबरात आहू? बरबरात ही, यही सोचत है कि बाबू हमार खिचड़ी नाय लेके आएन। अरे, तू खिचड़ी के टेंशन लेके बैठी हो, जाग बाग ना खाए पावत हो खिचड़ी उचड़ी। ओकर खिचड़ी के हम बात ना करता ही है, खोवा वाली खिचड़ी के बात करते, जौन सुजिये उजिये, काजुये, मुनक्को, छोहरो कुल डाल के दुधवा खौला के खौआ के ढोड़ी के बान्हत है ना, ओकर हम बात करता ही है। अच्छा, ढोड़ी ओढ़ी के? और का? अरे जा, ये तो बुढ़ापा है ना, कतौ ठंडी पालम कहाँ आई है, बताओ तो। अरे तो इतना ठंडी ना लगे भाई, हमार बाबू बूढ़ा नहीं है, मजे के जमाना है। नहीं, हम ना देखे, कल घरे कहबो करन, खेत बारी के लखे, ओकर भाई सोइस गोरू रखे, चार चार पाँच पाँच ठी। शांत रहबा कि नाय तू, हमार माई बान्हत है। हाँ, बान्हत हिन, बहुत भूखा ना हो तू। अरे बाबू, आइ गए। और का, ले खिचड़ी आइ गए, हमके पहुँचाई दे, आज घाम रहा। बस बाबू, ला, तोहरे ए, उतारा। पालागी बाबू। खुश रहा, खुश रहा, उतारा, बाबू, उतारा। तोहरे चर्चा होत रहा। अरे, खुश रहा, चर्चा होत रहा, हम लेके आइ गए। बस बाबू, बाटे भले? एकदम भले यही। बैठे बाबू, बैठे, कुर्सी बैठे, पानी वानी लाई। ठीक है। बाबू, बैठे। बैठे तई, हाँ। बाबू, का कुल भर ले चला है हमारे यहाँ? अरे, मैं बहुत सामान बा, लाई, ढूढ़ी, तिलवा, रेवरा और चूरा। अच्छा। और दुइ ठे पात गोभी लाई, बखरा भैर में का सब्जी खोई जाए। ला बाबू, पानी पी ला। ठंडी रहे त पानी पिया, इतना जड़ात बा, पिए बा जड़ाई जाब, त रास्ता पर चले के बा मजे के। नाही बाबू, साइकिलिए से आई होबा ना, मेहनत करत की आई होबा। अरे, रास्ता में रुका रहे, पानी पी लीन रहे, अब बिटिया के हियाँ पानी नाहीं पी जाते। तू हो बाबू, नया जमाना को पुराना खेलात के लेने हैं। नाही, बिटिया के हियाँ दे जात, हम कुछ ले नहीं जाते। चला ठीक बाटे, तब ना पीबे? नाही, अरे बाबू, पानी पी लेता नाही। नाही, अबे पिए रास्तों में बजरी में रुका रहे। आए तो इहो पी ले घर में। नाही, ठंडी के महीना ना पी लेत, गर्मी के महीना होत पी लेत पक्का। माई खगुआ ले ढूढ़ी भेजे बाबू। कुल वही में भरी बे। चला ठीक बाटे है। देखा हमार बाबू लाए देन खिचड़ी। एका के खाए? आए हम से खाबा और के खाए? मनई खाई और के खाए? हम आऊ खाए सकी थे का? नाही, तू जिन खाए, हम खाब अकेले बस। हम आऊ लेता हो तो कुछ इनका भी तो लेके आई है। वही में बात हो यार। चला, ठीक है। देखा, एक बात कही, हमार बाबू लाइन खिचड़ी कुल हमहिन खाबे और तू अपने माई से ढूंढा ऊंढा बनवा लिए जाना। अरे उतारे तो कहीं आए तो उतार पे आओ, बताओ तो अब तुहिन खाबू। अच्छा चला ठीक बाटे, उतरवानी एक आँख दे देबे, नाही तो रह दिए। हाँ तो लेके जाओ, उठाए घर में लेके जाओ साहब ना, तब जानता हूँ नहीं। आए तो का दूध तुहू खा लिए, दे देबे, दे एक आध दूध ना, आधा आध खाबे हम पूरे। आई देख ले, आधा आध खाई हैं। लड़ा ना, दुइये ने खाए लिए आराम, समझात ही। बाबू, जानता, इनकर महतारी ढोंढा ढोंढा बानत, हमका देत नाई। देही, केस न देही? अरे, इनकर मुँहे जिन लागा, जानता, जोन बोले ही, कुछ झूठे बोलत ही। बेसमय के बान्हे रहीन, देह नाई रहीन है। हम जात ही अब घरे। जाता घरे? और का? चला ठीक है, चला। नाई बाबू, जा जिन, आज रहा है, आज ना बनम निक निक आइटम खाए लिए तब जाया। नाही, नतिनिया अकेले बिया, घरा डेराए रतिये का, भैंस वैंस कुल खियावे, भैंसिया बहुत भगावत तोरावत है। नाही बाबू, आज रहा। नाही, भैंस तोराए ले केहू बांध न पाए, त हम रहब तोही बन्हाए। आज रहबा ना, दाल ओल भेव, कचौड़ी, बरा कुल बनाओ, तो कुल खाया। तहार पसंद नाही, बनाओ। हम रुकब ना, मैं जाए जरूरी, हम जात ही। तब बाबू जात है? और का? तब जा, कह दे जाए साइकिल। जा, जा, खुश रहा। ठीक, हम जात ही। बोरिया पकड़ा। हाँ, पकड़त ही। आहा, हा। कहाँ गऊ? बहरे निकला। निकला बहरे। का हाय भगवान? का भाई भगवान, साँझ होई कि 4 बजे वाला बाटे ही, अबे तक आन नाई। सड़के पे हम कब्बे से खड़े होके लखत ही है। कहाँ रह गए नो? तो पहुँचावा चला गा होई, घरे काम होए तो का, ओथम आई ही, कोहरो सोहरो हम खिचड़ी पहुँचावा? नाही, नाही, बतावत हऊ है। एक तो गाँव में सब खिए बना बाटे, सब खात हैं, हम देख देख लालचत है, अपने घरे बनबो नाई किहे बाटे ही है। खरीद के ना खाई सकत हा, हाँ? जब उहाँ फ्री में आई जात है, सब खिए बिटिया के देत हैं सब, तो जवन आई है का करे खरीदी? सर सामान लाई हो तो बाजार सामान बनाई दे दे हो, ठूसे हो तो बल भी। अच्छा, बहुत दिमाग लगावत हऊ। जब हम कहत हई, जब तोहरे नैहरे खिचड़ी आवत है साल, अब की साल काहे के नाहीं आवत है? काहे के नाहीं आवत है? दुई बिटिया ही ना, एकऊ बिटिया के बियाह की नहीं, ओकरे खिए पहुँचो, सर सामान लागे कि नहीं लागे, पैसा कौड़ी लागे कि नहीं लागे? हम कुछ ना जानित, हम जात ही पहले साढ़ू खिए जाब। अगर उनके ही खिचड़ी आई होए, तो जान ला आज बहुत बुरा होइ जाए, तुरंते तोहरे बाबू खिए पहुँचब हम। दहिजर को नाती सजवा कहाँ जाबा तू? हम जाब संझा के, आजे खिचड़ी आई है, बीत जाए, बताओ तो कहानी। तो भियान ना जाबा? नाही, भियान चला जा। हम अब्बे जाब, हमार मूड़ जिन खसकावा। अब्बे जाब, अब्बे साधन मिल जाए, पहले साढ़ू खिए पहुँचब, ओइसे ही निकलब जाब तोहरे बाबू के लगे। जा, मान गया तू नीन के लड़के आया है, एकदम जा तू अंदर जा, अंदर जा, भैंस गोरू बांधे रहो, हम आ जाबे रात बिरात। झगड़ा वगड़ा किहा जिन, हमारे बाबू से बताए देता ही। तो रामई जानी है, जा तू अंदर। बाबू हमार खिचड़ी पहुँचाए दीन हन, हमार वही बोरी के जियरा बा, ऐसा ना खोल के खाए ले आ गई। ओकर चलता ही है, बोरिया ले जब घरे में पहले खोला, ढूंढी ऊंढी, ढोंढा उंढा, तिलवा उलवा कुल ना डब्बा उब्बा में धाई देबे, बकायदा धाई दे। एक आध दुई महीना ले जौने खाई हम कल्ले कल्ले, बूढ़त गई हन घासे के, जौने आवे बताउबो न कर, पता न चले। पूछिए त बहाना बट्टी कइले, आराम से घरे में केवाड़ी बंद के खा। का सड़ुआइन? अरे जीजे आ गया। हाँ। कैसे चला हा? ऐसे आ यही है। चला, चला, बैठे, बैठे, आवा, आवा, रुक जा, हम कुर्सी लावत ही। ला जीजे, बैठे, बैठे। और बतावा? और ठीक बाटे है। कैसे बाटा? भले है, तू कैसे हो? हमहू भले ही, दीदी हमार कैसे हैं? दीदी तोहरे भले ही नहीं। और लड़के बच्चे सब भले हैं? सब भले हैं, कहाँ गए देखात नहीं तोहरे। आइ खेतवा में गए ना लुइये के। आलू खेते में गए हैं, आलू वालू खनी जात बाटे है, तोहरे खनी जात कि नहीं आई? हाँ, आलू उलू खन उठा बा। हमर मनाई साढ़ू भाई, जय राम। जय राम जी की। का हो? कहाँ यार, ठंडिये पलवा तू चल दी है? बस ऐसे हम कहे चली घूम ले तोहरे से एक ओरी। हमरे ओरी? हाँ। अरे भाई, यार, तोहार कहाँ मनिहारी बहक गए? जीजा, आराम से बैठे, जात है, पानी उनी लात है तोहका ना। नाहीं, पानी उनी जिन लाओ, पानी ना पियब, ठीक बा? पानी ना पीबे, चाय हो लाई? नाहीं, कुछ जिन लेके आवा। अरे राजू, तो ठंडी पाला में ना ले रही है। नाहीं, बस हम वैसे आए यही है। अरे तोहका ऐसन कहे चाही, हमार बड़का जीजा हन, तोहरा रचुन लिहाज बा कि नाहीं? चला ठीक है, हम ना जानत रहे, ऐसना बोले के चाही। का हो, बोरियो रखे है, कतौ खिचड़ी ले जाता है का? नाहीं राजू, खिचड़ी ना ले जाते, हम तो ससुरारी से आई हुई। बाबू पहुँचाएन है जीजा। अच्छा, बाबू लेके आए हैं? हाँ। तोहरे हियाँ राजू और 4-5 दिन पहले पहुँचा, हमरे खिचड़ी दिन पहुँचावत हैं। हाँ, हमरे ये 4 दिन पहले लाए रहे थे। अच्छा जीजा, तोहरे हियाँ काउ काउ ले गए रहन बाबू? पाँच बोरिये लेके गए, अबे खोले नाहीं, 4 दिन पहले नाहीं बाटे। रुक जा, बाबू के लगे वहाँ फोन करके ना हम खबर लेइत है। का करे पाँच गोनी पहुँच, हमरे घरे देखत है, उहै जीजा लाई ने एक गोनी पहुँचाए हन बस। दो आँख के हैं। हाँ, बड़का ही लेथिन, कहा दिन हमरे बाबू हमारे खींच ज्यादा पहुँचावत हैं, ले, इनकर ही पाँच पाँच गोनी भेजे हैं। बड़ी तहार मुधा बा। अच्छा है, हमार बाप तो उतना पहुँचत बोला जिन, अब भाई उनसे हम आराम से बात करी थे, कि उसका हो हाजिन। सड़ुआन सुना जानता बा, हम जाते घरे। नाही जीजा, आज रहा ना, मुर्गा उर्गा बनाओ, तू खाई लिहे तब जाया। हम ना रुकब, हम्मे जाए के और काम बाटे बे, ठीक बा? अरे ससुरारी में आवत रहा, हमहिन मुर्गा बने बने खियावत रहा, खात रहा। ठीक बा, फिर बाद में आओ, हम रुक जाबे, हम्मे आज जाए दे, ठीक बा? साढ़ू भाई यार, रुकिन जाए ना, जब कहा तें साढ़ू है। हम आज ना रुकब, आज हम्मे अंतई और जाए के बाटे है। अरे अंतई और कहाँ जाबो, तू ही बता, और टोपी ओपी ना लगाए ठंडी वाला पाला में। हाँ, टोपी ना लगाए बाटी, हम जाते समय से घरे पहुँच जाब ना। हाँ, चला ठीक है, जा। हाँ। तू जीजा भले बताई दी, तू बहुत अच्छा मनई है, जौन बताई दी, बाबू तोहरे घर पाँच गोनी पहुँचाए ना। रुक जा भाई, उनकर हम खबर लेई थे। हाँ, खबर लेहू, हम जाते घरे। जा हो। रुक जा, हम बाबू के लगे जाते फोन लगाई थे। जाते तब का रोकत हूँ, हैं? अरे मोरी माई हो, काहे ना रोकी, अपने घर से केहू खेदत का? अरे जान तो मैं खपत हो गया, कुल बताओ तो उहाँ चला। हाँ, जाते बाबू के लगे पहले हम फोन लगाई थे। ये बुढ़ऊ ना, बुढ़ऊ ना चाहे जवन कइ लें, बतावा, छोटकी बिटिया के खिचड़ी दाए के एक बोरिया पहुँचाए देन, आ सड़ुआइन कहत हन एक बोरिया आई बाटई है। हम्मे जरवत हइन हो, हमहू कहि देहे एक पाँच बोरिया आई बाटई है, एक्को बोरिया नाहीं पहुँचाए हैं। इनके हियाँ आवे बिना समय रहा इनके। जात हई अब हम, अबे जाब, यहीं लगते इनके घरे जाब हम। बुढ़ऊ कहत ना देखित हम, बताऊ बाबा, हाँ, सही होइ जाए बुढ़ऊ, नहीं तो हमरे हियाँ लागी काहे खिचड़िए। हम घरे ना जाब, पहले बुढ़ऊ के हियाँ जाब। बुढ़ऊ कहाँ गए? निकला बहरे। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ कहाँ बाटा? ये यहाँ चल रहा था। ओ, तू कहाँ आ गया हो? कहाँ आ गया है? रोज रोज आवे क्या त्योहार है, आज कहाँ फाट पर है? खिचड़िया हमार। केस खिचड़ी? खिचड़िए जवन खिचड़िए होत है, और केस खिचड़ी? केस खिचड़ी मेरे बनी ना आई रही। केस बनी ना आई रही? अब की बनाए ना रे, मौसम बहुत खराब चलत रहा। केस तू खिचड़ी पहुँचाया ना, हमें यही बताओ बस। कहाँ से पहुँचाई, बनाए ना रहे अब की जाए? बनाए ना रहा है? आई कुछ ना बना रहा हमरे, सब खराब हो रहा, मौसम खराब चलत, कुछ झुराता ही नहीं आई रहा गेहूँ। हाँ? केस हमरे बाबू से लड़त है, लाज शरम बा कि नहीं? लड़त ना आई, लाज शरम कुल बाटई है। पहली बात ही बतावा, तू कतौ खिचड़ी नहीं पहुँचाया है? नाही, जे बनाए ना तो कहाँ पहुँचाउब? हाँ, छोटकी बिटी ही नहीं है। नाही। नहीं है? ना। हमसे झूठ जिन बोला। अबे तोहरे छोटकी बिटी ही सावत आई है, एक बोरी पहुँचाया खिचड़ी। मतलब तू हुआँ गया पता कराई? और का, हम अपने हियाँ लखे भाई, 4 बज गए, आया ना खिचड़ी लेके, हम कहे पहले हुआँ जाए जाँची, उनके हियाँ ले गया कि ना ले गया, उनके हियाँ पहुँचाया, हमरे ही केस ना लेके आए खिचड़ी। तू तो एकदम ललचाहा, जहाँ देखा तहाँ पहुँच जात है खिचड़ी माँगई। अब तू सब होइ गया है बड़वार, लड़के बच्चा बड़ा है, हम सोचे ना खाबा। कैसे सोच लिया ना खाबा? हर साल लावत है खिचड़ी, लखत है, हमरे हियाँ कुछ बना ना है, ना ढूढ़ी, ना तिलवा, ना ढोंढा, कुछ नहीं बना। तोहरे भरोसे बैठा है, खिचड़ी ना लेके आया। अरे तो बनाई खाए ले, ओकरा का जरूरी, हमहीं ले जा तबे खाबा। तो ई जवन रीति रिवाज बाटे, ई हट जाए बहिने से। ना होई पास, ना बनाया ना, जौन थोरक बना रहा भेजवाए दे, लेके चला गया छोटकी बिटिया के हियाँ। कैसे लेके चला गया? उनका नई नई बियाह होइ गए तो ये भी नहीं ज्यादा मानत है। अरे उनके जाब जरूरी बे, तो पुरान होइ गया तो ना जाए तबो चले। अच्छा? अच्छा का? हमें खिचड़ी चाही बस, हम कुछ नहीं जानित। केस खिचड़ी चाही? कहाँ से देई तुम्हें खिचड़ी? बनाए नहीं तो कहाँ से देई? बनावा, तुरंत बनावा, तब दा हमें। हम खिचड़ी लेके जाबे, ऐसे नहीं होते हो। दमादे कौनो वैल्यू ही नहीं बा, हाँ? एक भदेली डबाई देई? हऊ वाली खिचड़ी ना, जवन ढूढ़ी, तिलवा, ढोंढा ओंढा, चूरा लाई चाही हमें। ओका बनवे में टाइम लागत है, का हफ्ता 10 दिन टाइम लागे, इसे ना बन जाए। हम कुछ ना जानित, हम तोहरे से जाब ना, हम बिना खिचड़ी ले हम ही रहब। अब हमें चाहे खियाओ पहिनाओ चाहे जवन करावा, हम ही रहब, हम जाब ना, ना तोहरे जाए के पूरे गाँव में हल्ला मचाए देब, तोहार बेइज्जती कराए देब हम। यार जवन दमाद मिल गया है, बहुत रद्दी है तू। अब्बे जाब तोहरे जवन गाँव सब देखात है ना, सब खियम चिल्लाए कहब, हमरे ससुर जवन खिचड़ी ना लेके आन हमरे हियाँ। बाबू, तहरे गलती है, जवन खिचड़ी ना दी, अब हमार साथ बेइज्जती हो जाए ना, चिल्ला देही। हम जाब कहा तई सही में, अब्बे नहीं जाएग ना, डीजे मंगवा देब, हमहू अनाउंस कराए देबे, खिचड़ी ना लेन, तोहरे पूरे गाँव में ढिंढोरा ना पिटवाए दे, बताए तू। तो बहुत रद्दी है यार तू। और का? खिचड़ी ना लेके आन हो, लखात ही है सबेरे से बैठ के नहाए धोए के हम रास्ता में जाए खाइबे बैठे ही आवे ससुर जी, हम थाम ले खिचड़ी। यहाँ खिचड़ी ना आवत बा, छोटकी बिटिया की खिचड़ी जात है ये। अब तू इतना नीचे जाए हुआँ पता कइया, फिर यूं चला दौड़े, शर्म ना आइले। ना आउब, हम कहे के जान भुलाए गयो बा। हाँ, भुलाए जाब। आया, दा खिचड़ी बस, हम कुछ ना जानित। कहाँ से देई, बनी ना, ना, जौन रही चुक गई। तब हम ही आज ही रहबै, आज का जब तक खिचड़ी ना देबे तब तक रहबै हम। बन न पाए ना जल्दी ना, और कौनो व्यवस्था बतावा। और कौनो व्यवस्था होई तब, तो पैसा दे, हम खरीद के हम खाबै। हाँ। कहाँ खरीदबा? बाजार में खरीद लेबे, कुल ढोरी तिलवा कुल मिलत है, लाई चूरा कुल मिल जाए। बाबू, इनके पैसे दे दे, नाहीं तो हमार सब बेइज्जती हो जाए, बेइज्जती। दा पैसा। हाँ, सही बात है, बहुत रद्दी है, यही के तो गाय देही गाँव, गाँव वाले कहीं देखा। और एक बाबू बिटिया के भेजन, एक बिटिया की ना भेजन, इसे कहीं से। मजाक समझता है। ला। 500 में का हुआ है? उहउ दा। यार, बड़ा ललचाहा है तू। अब 1000 में मिल जाए खिचड़ी। अब अगली बार फिर पहुँचा दिए समय से, अब ना परे ना, अब ना पहुँचाओ। खिचड़ी होएगा अंतिम रही, एकरे बाद खिचड़ी फिचड़ी ना पहुँचाओ। तो छोटकी बेटी खी न जाए के चाही। काहे न जाए? और का, जब हमरे ये खिचड़ी ना है, तो उन्हों खी न जाए। तोरे ये 15 साल गई, उनके ये 15 साल चली जाए, तब उन्हों खी जाए। ना, ही ऐसे कैसे होए? ना, ये 15 साल तोरे ये गई रही, अब इनके ये 15 साल भेजब, तब 15 साल पूर हो जाए, 16वें साल दुइ जने खिए जाए। एक साथे बियाह कहे होता दोनों जने के? ना, छोट बड़ी रही। छोट बड़ी रही नहीं, हम कुछ ना जाने। देखा, फिर अगले साल ना बवाल के बताया तू। चला, अगले साल देखा जाए, जाए ऐसा तू। हाँ, जाते खरीद के जवन है ले लेबे कुल चीज। जा। घरे ठंडियो ना लागत, ठंडियो में चला आए ना खिचड़ी मांगा। नहीं, ये कोट वोट धोए दे रहे हैं, हम जाते हैं, ठीक बा? जा, अब तो हाँ। देबा गरमाई भी, अब जा, खुश रहा। एक दामाद मिल जात, खिचड़ी बदे मार कीने हैं। चल बिट्टी।